ए बहिनी फूला। हाँ भाभी। दुइ गिलास पानी लइके आवा। ठीक बा, आवत है। का करही पिलास रे? चुप सारे, नहीं ते मुंह बंद रख सारे, 10 मिनट नहीं तो मारब छीट जाबे। बैठा। लड़किया है क्या है? अबे साले। नमस्ते कइले। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। त भाभी जी, पनिया पी लिहा जाए? अब बिल्कुल भैया, पी ले। लहो, ला पिया। हाँ? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? और भाभी जी, सब बढ़िया बा ना घरे? अरे का भैया, आन्हर ओन्हर है का, तोहरे नाई देखात बा? खबरदार से, हाँ, खबरदार से, अगर तू हमें आन्हर बोलू तो हम खाली आँखी नाई देखित। एक मिनट, आँखी नाई देखित? ए भैया, तोहरे नाई देखात का? बानर हम सब ना जियाए यही घरे। अरे यार, ए मूर्तिलाल, चुप रहा भैया, चुप रहा। अच्छा, हम ई कहत रहे, जाए दे, समझिन गवा। ले आई पनिया दोबारा। नहीं, नहीं, हम ई कहत रहे, लड़की आई गई बा? अबे साले। अरे भैया, लड़की घंटा भर से बैठी बा तोहरे आँखी के सामने, तोहरे देखात नाई ने? देखा भाभी जी, कितनी बार कहे है कि ऐसन मत बोला, हम देखत है, सब देखत है, अब अगले बैठी है ने यार। हाँ, है यार, है यार। तब ई बतावा, का नाम हो तोहार? फूला। फूला। अच्छा। अच्छा, अच्छा, कई तक पढ़े हऊ? 5 तक। ठीक है। बस? भाभी जी। हाँ। ई बताओ, ये लड़की कई बहिन बा? तीन ठे। मशीन का करबे रे? अरे सारे, बहिन, बहिन, मशीन ना। कहाँ बा सरवा? तेरी बहिन। आती होई गई बा। अरे साले, लड़किया के मारत है रे। कहाँ कहे लड़किया के मार दे? बैठ जा बेटी, बैठ, बैठ, बैठ। अबे साले। हाँ, हाँ, बैठ बेटी, बैठ, बैठ। गलती होइ गई, गलती होइ गई। अच्छा भाभी जी, बुरा ना माने। अरे, मैं बुरा ना लगे भैया, ई हमार ननद है। अच्छा, अच्छा, ननद तो भौजाई को वैसो भी अच्छी नहीं लगती। अरे कोई बात नहीं, आपन परेशानी काहे हमरे यहाँ खड़ी करे चाहत हऊ? हाँ? अरे भैया, तू काहे का चाहत है? तुहें लड़की पसंद हो कि नाहीं? देखा, लड़की तो हमें पसंद बा। अच्छा। का रे, तोके पसंद बा रे मूर्तिया? कहाँ यही सुरती खाबे? अरे हे सारे, अब बहुत ज्यादा होता। हाँ? कहाँ बा? तेरी बहन। अरे साले, ओकरे भौजैया के मार दे रे। अरे भैया, भैया, भौजैया। नंदिया के मारा ठीक बा, लेकिन हमके काउ मारा था? हमका रिश्ता एकदम नाहीं पसंद बा। नाहीं पसंद बा? ये लड़का सरकारी नौकरी करता। अरे भाड़ में गल तोहार सरकारी नौकरी। ए फुलवा, जो आके डंडा लेके आओ तो गोजी लिया, बताइए ना लोन के। अरे अंडा नाहीं खाते। बस करा, हमको कुछ समझ में नहीं। ई बहिर है, ई आन्हर है। ए भगवान, ई डंडा का आता नहीं सरवा, अंडा का आता नहीं, तेरी बहन। जूता चल निकाल। अरे सारे, हम हाथ तोके मार के छोड़ब का है सारे? अरे सारे, का है बेइज्जती करावत है? दहिजरू नाती, तोहार जूता तोहई हम मारब। हाँ? निकल, अरे, निकल, निकल, निकल। एक ही भाग। अरे भाग रे।